लगा देता हूँ। तो सुनते नहीं। होली निकल गया, साफ सफाई नहीं कर सकती हैं। कहो राम दुलारे काका, राम दुलारे काका, कहाँ बाटे हो? का हो? नहीं बहरवा आवा हो। ए काका। नहीं के होली निचकाई गई बाटे, चंदा उंदा होत दई दे। का करबा चंदा? चंदा, उ होली का कहती डीजे, भांग, का ये सब व्यवस्था करे है ना, वो होए का कहती 500 रुपया दई दे। अरे दई दे 500। तो काका, इतनी बड़ी व्यवस्था में 500 रुपया दई दे। लाओ जल्दी। ला, ये 5 रुपया क्लिप ले। 5 रुपया? ये तो निमका हो काका। और फिर बाद में देखा चाहिए है। बाद में देखा चाहिए है। और का? 5 रुपया देत है तू हमका। चल ठीक है। का नाम है? राम दुलारे। राम दुलारे। 5 रुपया, 495 बकाया। चला ठीक है। तो कहते काका रहे पड़े, हाँ, देखा एक भाले पड़े, ठीक है? तो हमरी तरफ से सदस्य बन जाए, सदस्य, ठीक है, सदस्य का हम नाम लिख देते हैं। चला तई के काका कहत है, चंदवा मंगवा लेते गौना में। अरे जाके पिछवाड़े ईंटा हटावे। अरे सदस्य बना है तब चला मंगवा लेना। चला। अरे बोलो, हाँ, हो काका। हाँ। हाँ, मैं चीज कहूँ सुने है कि हमारे से पहले लिहा। काका, असल में पहले तू ही से हम चंदवा लीन है। काहे? असल में गौना में ना, तुहिन ज्यादा पैसा देन जिज्जी। यही बोले। चला, चला, गौना में चंदवा मंगवा आई। हाँ, चला काका। चला। अरे रुका, रुका, रुका। का हुआ काका? रुका रहा, वो वापस से बनवा आई। अरे चश्मा लगा गया। तब का यार? आ तेरी। अच्छा लगा था वो? हाँ, अच्छा लगा था, चला। चला। पहले ये रसना स्टार्ट करी का चंदवा मांगा? चला ही। हाँ, चला। काका, चंदवा नहीं से मांगा, अभी स्टार्ट करी का? हाँ, चला। अरे यार, बड़ा गुस्सा लगा था, मारे हो रहे हैं ना। यार, चला देखी। ऐसे खिंचवा ना, मारे तुम खिंचावे। भैया, ए भैया। का बा? कुछ नहीं। का बतिया बाटे? अरे भैया, वो चंदा चाहत रहे। जा दे, हम चंदा वाले। वो वाली चंदा नहीं, वो होली के चंदा। और का ले आया कि वहीं से के लुटे आया? अरे भैया, एनहु से ली नहीं। कितना लिया है? 5000। 5000? हाँ। अरे यार, हमसे 5 रुपया लीना है। अरे यार काका, चुप रहा, तो है सबसे चंदवा मिले। का हो? हाँ। इनसे 5 रुपया ले हैं। अब वहीं इतना ही तो ये ना संझौता का कहा थी, 5 रुपये लिखवाया, 4995 रुपये वहीं दे देंगे संझौता। अरे हमहू देते हैं ना यार, 20 रुपये। 20 रुपये? काहे? इतने में का होए यार? इतने में हमहू संझा तक देब फिर। तो संझा तक देबे? अच्छा चला, हम 5000 रुपये देबे, लेकिन हमार अध्यक्ष में नाम लिखा। अध्यक्ष में नाम लिखा गया, 10,000 के तुरंते लिखा अध्यक्ष में। 10,000? इनकर लिखे है सदस्य में नाम, एमा लिखा हुआ है, दिखाता है हमका। तो तोहरे अध्यक्ष में रहे ना, 10,000 रुपया दे, तुमका 10,000 दे, हम तुरंते लिखत है तोहरा नाम। हम संझा तक देब ना। तो बिना नाम है ना? हाँ। बिना सरोज, 10,000 रुपया, अध्यक्ष में नाम। लेकिन जेबियो जे है तोरे, ला दे 20 रुपया। चला ठीक है, आप देखे भाले पड़े, हाँ? ठीक है। तू भांग वांग सब, यह टेंशन नहीं, खा पिए सब व्यवस्था बा। और जगह से हम देख लिए हुआ। और देख लिए हुआ, हाँ? ठीक है, चल। अरे भैया, सुना, यहाँ आवा। ये चंदवा दे। केकर चंदवा हो? तो होली के चंदा। कौन होली के चंदा? जौन 25 तारीख को होलिया आवत है। कौन 25 तारीख का होली आवत है? वही पार्टी रखी है 25 तारीख का भैया, वह चंदवा। ना लिखाओ। काहे ना लिखाओ? ना लिखाओ। चला, माफ करा भैया तू हमका। अच्छा रुका, हाँ। लिखाओ भाई। हाँ, बताओ कितना लिखे के? 20,000 लिख लो। 20,000? हाँ यार, 20,000। सुन ना यार, चला ना, 20,000 पैसा लेके फरार हो जाइए, ना हुआ। ई का कहत हो? कुछ नहीं। का ए कहत हा? अरे मजाक करत हा। अरे यार, भांग लावे। हाँ यार, भांग लावे। होलिया पे लागे ना। तो चलो ठीक है, देखा भाले के पड़े हुआ 25 तारीख का, हाँ? हाँ, ठीक है। हमसे चलते हैं। तो 20,000 पूरा लिखे है ना, तो कहाँ पैसवा देहाबे तू? ला फोन पे मार दी ना। तो ई सब हम नहीं चलाई थे यार, तू। तो कैश हम ना रखे हैं। तो निकरवा के दे देहा ना। हाँ, ठीक है, संझवा तक देबै। संझवा तक? हाँ। पक्का देबे ना? दे देहा, ठीक है, हम जाते हैं। ठीक है। ठीक।